ना आए हैं, वो अपन अलगे से हरियर उपारत है ना, हम अपन अलगे से हरियर उपारत है। कहत रहे, वहीं रात हमसे दूरी रहे, तबे देखो गुटुर गुम होत रहा कुछ। उहे आवाज आत रहा। नाही यार, हमें उपार नाही, कहाँ है यार? के है तुझे? बताई के है? के है? इतना रिस्क ले लिए है सारे के, माले से मिले भी दे। अब केहू देखात उखात ना है वैसे, इतना बड़ा एकांत में के अउबे करे। अब यही बोलाई मलवा के, अब यही तब हो गुटुर गोय, गुटुर गोय। अगर आ जाए हियाँ, मजा आ जाए रे, फोनवा लगाई ते, देखी कहाँ बा। हेलो। हेलो। हाँ। का हो जानू, कहाँ बाटू? बस यहीं घरा। अरे, आवतू न है ही, जवन तबकी नहीं लियाई के आए रहे मोटरसाइकिलिए से, दुनू सरसइये रहा, दुनू सरसइये रही। यहीं आवतू जानू, ही आई है जानू, पैदल ही आए है उतनी दूर से। चला ठीक बा, अकेले ही है ना? अरे करेजा, अकेले है, बहुत ठंडी लागत है, जान लहू न। आ जातो ही न, बड़ा मजा आ जात है। साल ओल ओल जड़ात बा है, हम बैठी रहे। आवा, आवा, जल्दी से आवा। आवत ही। चला ठीक बा, रखा नाहीं त केहू जान जाए कहाँ जात हन बतलात बतलात। फोन लगाई देखी कहाँ बाटेन है। हाँ, कहाँ बाटा? देखा त कहता हूँ, देखात ही नाहीं है। बस, बस, फोनवा रखा, आवाज तोहार सुनत है। ठीक बा। अरे, हिया बाटेन तब। का हो करेजा? अरे, देखत हौ, तोहे भी इतना ठंडी से चला आए है। हाँ। और इतना लेट कइ देहू? का करी, पैदल ही आवत रहे। अरे करेजा, भाई मन कहत न ऐसे अकवरिया पकड़ लेई तोहका एकदम। बहुत दिन बाद मिली हौ। और बाटू भले? ठीक बा। तबीयत पानी ठीक बा? ठीक बा। ठंडी ज्यादा लागत का, ओढ़े बाटू कुल माल और का, जड़ात ना आवे, इतना तेज ठंडी बा है। एक काम करा, जल्दी से चला न, यही सरसई में हल लिहे जाए। नाहीं तो वहाँ यही लील उल गा हाँकई वाले आवत रहत हन न, कौनो अइहें देख लेइहें, त इहीं धई चापई लगिहें हमें। जाने? चला। हेरे चली, हेरे। यहीं हेरे। जल्दी जल्दी आओ तू ना यार। आवत ही। बस यही ज्यादा हम तो नहीं ले। अरे आओ तू ना यार, ये तू तो डेरात बाटू। ये केहू आए ना जल्दी। और बतावा? और ठीक बा। बाटू भले? हमार याद ना आए, आवत तो है यार, चली आवा कर नैहरे, वहीं मिल लेवा करित है। इतना लम्बे पड़ जात है, एक तो डर के नाते आवे गांड फाटत है। का करी, जब जाइन के नाई पाए, सोचित तो नैहरे जाए के। अरे बहकाए ओहकाए देवा कर, हमार तबीयत खराब है, चली आवा कर आपन वहीं। बहकाए तो एक हमरे के बुढ़ऊ जौन है, नो तो जल्दी जाइन न देतेन। अरे करेजा जल्दी कर, एक नहीं कहा तू करेजा एक है। नहीं। बहुत मन कहा दबे। जान ल, बहुत दिन होइ गया, कितना दिन भा। अरे, अब यही अकेले केहू बा ना, हमसे ही गुटुर गोय, गुटुर गोय कही जाए। ये केहू आए ना। ये जाने, बड़ी ठंडी लागत बा यार। रच के चपक जा तू ना। अरे, पीछे बड़ा मजा आवत। जैसे सलियो ओढ़ लेता ना, है ना? का कहत बाटू, अरे, अरे, करेजा, अरे, भाई, करेजा। बहुत निक लागत बा। बहुत दिन हो, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठब ना। अरे, बैठ जा तू यार, बस इतना जानत ना रहे, ना तो लेत आ रहा बोरा हो रहा है, काट के दिखावे बिटिया, जानो। अरे ससुर, अरे माई हो। गिर गया चाप। सरऊ, उपाय ना, गोड़वे चाप दिहे, गोड़वे टूट गए। अरे यार, अरे। चला। अरे राम हो। एक अपना गिरा, हमारा कौन चाप दिहे? आज नहीं देखे तो तब लिलगाह में पर है। लिलगाहवा सारे बिचवा में बैठे रहत हैं, जाना भाई करा। अभी कल लिलगाह हम जानना बिचवा में बैठे रहत हैं। ए करेजा, एक चुम्मी दे दे तू यार। अबे कब्बे से चुम्मी दे दे तो ना सुनत हो। नाही, अबहीं केहू आ जाए तब? केहू ना आए यार, इतना में रिक्स लेके आए बाटी, एक जाड़ा में देखत है, जाड़ा से गांड फाटत बाटे, कहत है रच के गुटुर गोय, गुटुर गोय कराइल तो ना सुनत हो। इतना तब का बोलाए लेत हो, जब ना सुने के रहत त? का हो? देखे भी दू बोलाए है तोहका बस। सुनत ना आई हो। ये के है हो? का हुआ तो? के हाथ सुनाए भैया, हरियर उपारत रहे जाना। हरियर उपारत? हरियर। अरे वो पतन अपन आए हैं, वो अपन अलगे से हरियर उपारत है ना, हम अपन अलगे से हरियर उपारत तबे क्या रहे, वहीं जरा हमसे दूरी रहे, तबे दकवा गुटुर गुम होत रहा कुछ। उहे आवाज आत रहा। नहीं यार, हमें उपार नहीं, कहाँ है यार? के है तू से? बताई के है? के है? खेते के, खेते, खेते के मालिक है। अरे यार, हमारे हरियर उपारे जाना भैया, देखा था तुम हरियर उपारत है, हम हरियर उपारत है। ई तो आइ रहे नहीं, वो आपन हरियर उपारे आए रहे, ऐसे ही खड़ी होइ गई। हियाँ आवा, हियाँ आवा तो। बतलाए ले आगे रखिए। हियाँ आवा। अरे आ देखा। तो भागी चली जात, उ के रहा? जाए देता लबो, वो आपन नहरे के रहे वहीं। तो के ए हरियर उपारे यार, हम सरसैया में, जो हमें गाँव कहूँ देखबै ना करे। अरे हम राजू, हाँ, उनकर बेटवा है यार। केकर? उनकर है। उनकर केकर? अरे, उनकर नउगो ना, तू का करबे? एका कुल हमें, अरे, हमें हमें जाए दे, हमें जाए दे। कहाँ? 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 निहुरा, निहुरा, अरे निहुरा।